सुगना लाल पियर तोरा ठोढ़वा, उड़ के जइबा विदेशवा ना। लइबा ससुर कइ संदेशवा, चिठिया बाज सुनइबा ना। भौजी, पाँय लागी। खुश रहा सुखिया भैया, खुश रहा। और बताओ, का हाल चाल है? बस ठीक है भौजी, तोहरे दया से कुलिया ठीक है। इहे कहन लाव चली भौजी हियाँ अपन, जब आम बेचत हईन तो अपन पकनारी हुआबे करी भौजी के, चली दू चार ठो खाई आई तो। अजा भैया, तू जैसन बात करत, माना हमरे यहाँ बगिया लाग है, हमरे पकनारी धरा है। अरे भौजी, जब दुकान लागत बा, तब चाहे जौन खाओ, चाहे जौन मेर खाओ, आय? अरे हम समझन नाई सुखिया भैया, ई कैसा दुकान उकान का बात तू करत हो, हम जान नाई पाएन कुछ। अरे भौजी, तू नाई जानी? अरे बनवारी भैया ठेला धरत है, वही पूर्व टोलवा आम का देखी था दूर से, और तुहे पता ही नाई है। अजा भैया, तू हूँ बाटे, माने वो ठेला धरते तो बताउते ना है कि ठेला धरते, नाई घर में न लौटे दी पैसा, नाई अमवे न लौटे दू चार ठो बढ़त, ये कुल बिकाई जात। यह लियो, तब तुहू का नाई बताए हस, हम्मा लागत है बनवारी भैया। चुप्पे चुप्पे ये अपन वही आम बेचत है। अरे ललका भौजी, पाँय लागी। अरे सुखिया भैया, खुश रहो। आओ ललका, बैठो। अरे बड़की जिज्जी, ई माने कथरिया कथरिया का करे झुरात ही, कपड़वा पड़वा कुल नाई हमरे समझे में आवत है, सारा तू बहरा निकार के धरे बाटी हो। अरे हमार बहिनी, वही पक्का पोल्ला रहे जाई के उनके हियाँ। अब मार भरभराई पानी आ, सारा बिछौना भिजई दिहे, अरगनी फैलावा रहा कपड़ा, अब उहा ना उतार पायन। अब सारा भीग तब उहा फैलाई के अपन बैठी हैं झुरवावत हैं उलट पलट के, का करी? अरे ना कहा दादा, गया नया में आने, इतना झिझिक बाजी किया, हमहू ना आइली हैं बड़े जने से। बड़े जने से आम लिए गई है, ई का ललका, हम कुछ समझन नाई। अरे भौजी, देखियो, ललका भौजी बतावत हियई, माने तू हम्मा झूठा ठहराए दिहु। बताओ ले हाल, अब तू झूठा कह दियो तो सारा गांव झूठा तो कहबे करी। अरे बड़की जिज्जी, जानी नाई, बड़े जने वही पूरब टोला ठेला धरे हैं आमे कहो, और वह बेचत है आपन। या बताओ, देह जरी गा, जरी गा बिल्कुल से, ऊपर से नीचे तक एकदम हमार देह जरी गा। आज आवे, आज आवे, नहीं एक्को करम छोड़ी था उनका, तब्बे कहिए। राम धैया से आँखी में ये धूर झुआकत है, तबे कहिए सझवा सझवा कहाँ रोज 2-4 घंटा गायब रहत है। तो जानियो नाई भौजी, वही पूर्व टोलवा बेचत है, पुरबहा वही बढ़िया है ये है। आ आपन आपन पुरबहा खवावत है, वनही देत है, का करे खाए? सही कहा सुखिया भैया, सही कहा। अब जाने जान पाए न दादा, आ जावे ना उनका हुरमत बिगाड़ दिहन तब कहिए। अब भौजी ना विश्वास हुआ तो कलुआ के बुलाई लो। कलुआ तो उनके संगरिये रहा, आपन बेचावत रहा कि कितने का आम बिकान है उनका। कलुआ का जानी कहाँ बाटे? हई लियो कलुआ आई के, आपन यही से पूछो का बात है। देखियो, अच्छा कल्लू, ई बताओ मने, तोहरे बड़के पापा में पूर्व टोलवा अमवा नाई बेचत है? अरे ई बताओ सुखिया चाचा, हम्मे 10 रुपया देबो तबे बताइब, नाई बताइब नाई। हाँ, ले ले 10 रुपया तो बताओ। अरे बड़की अम्मा, जानू आई? अरे बड़के पप्पा, अरे पुरबहा का उठा उठा उहे आम दिया थे रोज 2-2 किलो। कहा थे ले जाओ फ्री में, फ्री में। और वो ठेला लगाए का आपन ही बेचत थे, अब हमहू बेचावत थे। हाय रे बाप रे, हाय रे बाप रे, मने हम काव करिया, एनास गाड़ू नहीं का यस बाटे। या कल्लू भैया, केतने बेचे रही हो बताई दियो, जौने हमें हिसाब किताब उनसे करे में एकदम बढ़िया उ रहा है। बड़की अम्मा, हम तो गिने रहन 500 रुपया तो बिकान रहा, अब ओकरे पहले जौन बेचे हैं तो ना बताई सकी, काहे से हमार मम्मी बलाई रही तो हम घरे चला गए रहन, तो और बड़के पप्पा धई दिए पैसा तो ना बताई सकी, लेकिन हम जौन गिनन है 500 रुपया बिकान रहा। हे भौजी, लेकिन एक बात जाने रहो, हमरे सबके नाव आवे नाई चाहिए, का बताए दीत है। अरे भैया, तू टेंशन ना ला, आज उन्हें आवे दे, आज उन्हें खाए का ना देब, जब तक कुल हिसाब लाई ना लिया। अब तो